सत्तू, ए भैया, तुसे दोपहर में कहेन बरवा कटवाए लिहो, अब कटवाए नाहीं है, जाओ कटवाए कहूँ, फट से जाओ, ई एको बार रहे ना। ए, काल कटवाए लेबे बरवा, आज नाहीं कटवावे मन कहत है, काल कटवाए लेबे। नहीं भैया, आज जाओ कटवाई लो, जाओ बार कटवाई लो, काल सोमवार हो जाए, आज इतवार है, आज जाओ कटवाई लो। कटवाई बप्पा, हमें काल स्कूल जाए का है। फैशन वैशन ना बिगड़ जाई, जानो। और फैशन के चक्कर में तू बरवा देखो, मास्टर मरिहैं तो स्कूल में गिरा के काढ़िहैं, तो आयो गिल्ला दिया हो तो मरबे हम हो यहाँ। पर तो जाई थे, अब जाई बनवाए लिए, जब इतना कहत हो, बहुत मन नाहीं कहत है, तो फैशन हमार बिगड़ जाई, यही सही था, कल ही कटवाए लेते। जाओ और खूब बढ़िया बारीक कटवा के आवे, झोंटा आस ना रखाए रहे कि रहा पे ही। वो नचनिया हो, कोनो स्टेज पे नाहीं खड़ा होए का। खूब बढ़िया महीन करवाए दो, नाऊ से बताए दो कि खूब बारीक कटिहैं, खूब बढ़िया, खूब नान नान कइ देहैं। अच्छा बप्पा, जाइत है, अब फालतू भी चिल्लाओ ना, वे तो हमार पूरा बार फैशन बिगाड़ दिया, तो हमार दोस्त लोग का कहिहैं, अब जाइत है। हमें बेर बेर टोका ना करो कि बार कटवा लो, बार कटवा। तो बार रहा ही ना, तब पूरा छोट करवा के आयो, तक वो झोंटा से रखाए रहो, खूब बारीक करवा दिहो, देखी ना एको बार। कटवा लो, ये रोज रोज ये खैहस के नाधे रही हैं, हमरे बरवा के पीछे इनके पता नहीं का होएगा, बरवे कटवा लो, आज तो महीन करवा लेबे खूब। अबे देखो, महीन करवा के आई थे। हाँ जानू, अरे का बताई, हमार आज बप्पा हमार कहिन कि बार कटवाए लो, जाए थे बार कटवावे। बहुत परेशान कइ देहेन, एक हफ्ता से यह कहत हैं बार कटवा लो, बड़े बड़े होइ गए हैं, वहाँ से जाए थे बार कटवाए का। अब काल मिलबे, देखो आज कहिन बप्पा हमार बार कटवावे, जाए थे बार कटवावे। ठीक है, ठीक है, बाय। बार हमार ते काट दे, बप्पा हमार कहिन है, काट दे। हाँ, हाँ भैया, खूब महीन कहिन है कि बप्पा हमार काट दे, हाँ। ठीक है, हमार कहिन है, और मार के खेदिन है, हाँ। और खूब हमार बारीक काट दो, और कहिन है कि रंडी पतुरिया बेर ना राखे रहो कि वहाँ स्टेज पे चढ़ो, चढ़े वाला मेर नाहीं, कोनो हम नचनिया ना होई। आए? हाँ। अब भैया खूब बढ़िया काट दिहो, फैशन वाला। हाँ। काट दिहो तू। हे भैया, हे भैया, चुरकिया पकड़े हमार। हाँ भैया। अरे बाबू, हमार चुरकिया छोड़ दे, अपना बरवा गिरा दे। अब वैसे बप्पा हमार मारिहैं, खेद देहैं घर से। तुसे कहेन काटे कहेन और बरवा हमार छोड़ दियो है। अब बप्पा, अब देखो हमरे ऊपर फिदा हो गई है। अरे खुश हो जाइए। वाह, वाह, फ्रेंड हो जाइए, फिदा नहीं।